या आए हैं परदेस से कमाए। चाचा हमरे गे रहा परदेस कमाए और अपने मेहरारू के यहाँ, अपने लड़कन के यहाँ कच्छा बनियाइन ना अटत है। और वहाँ गे रहा सेठाइन का पटाए घूमत रहे, वहाँ बैठाए के मोटरसाइकिल पर घुमावत रहे। यहाँ लड़कन का चड्डी पहिर पहिर घूमत है। का हो भैया संदीप, जय राम। का जय राम, ठीक है। और बताओ का हाल है? बढ़िया, अपन बताओ। हमार तो ठीक है। और तोरे चाचा आए हैं? आए हुए चाचा हमरे, वहाँ परदेस गए रहा मने वहाँ, बताओ। तो जा लूट लियो, पकड़ लटक जा। का लूट ली, लुटाई चला आए हुए, तब का लूट ली हम? हाँ। सेठाइने कुल लुटाए आए हुए। हाँ। एक ठो सेठाइन पटाए रहे हुए। हाँ, तू जानत ना होबो। हम ना जाने थे। सेठाइन का पटाए रहे, जो कमवा नहीं करते जहाँ, हाँ, वही पटाए रहे। हाँ। अब देख चलत रहा दिनों रात, देख ठप ठप मशीन। हाँ। और सब पैसा भर जोन लेके आए रहा, हाँ, सब वही कोम झोंक चलाए, वही कोम झोंक चलाए। जौन कमाए सब वही कोम झोंक आवे, जौन कमाए सब वही कोम झोंक आवे। यहाँ जौन इनके लड़के ना हैं, हाँ, वो चड्डी बनियाई पहिर घूमत है। हाँ। अरे चड्डियो ना अटत है इनके। हाँ। मेहरारू वही पुरान धुरान पहिर घूमत ही। हाँ। अब यहाँ आए हैं 2 दिन से परदेस कमाए, तना घूमत है। अब तो हम परदेस कमाए का आए हैं। अच्छा, वाह जाओ। का बात है हो, का बात है संदीप, का बात है तू? पानी चाचा। खुश रहो, खुश रहो। मने पाँय लागी कह के मूड़ काटे वाला काम करता भैया। कब आए परदेसवा से? कब आए परदेसवा? मने खूब तू आपन इज्जत अपने हाथे होते बर्बाद करतो यार। का कहतो हम्मे का और सेठाइन का कहतो, हमार चाचा ई करते हूँ करते, का बात है? सेठाइन? हाँ, संदीप भैया का कहते हैं, हम सब सुनी थे, वहाँ बहिरे घर के खड़ा रहन। एका जान लियो। कौन सेठाइन? कौन सेठाइन? हम ई कहत रहे कि जोन मतलब ही चाची, हाँ, तार उनके जमत है, जमत। जमत नहीं, हाँ। तू अपने चाची का, हाँ, भरे है, तब वो हमरे लगे फोन किहिन, बेटा, हमहू तोहार चाचा होई, बाप होई, हमें न सिखाओ। हम कुछ नहीं कहने चाचा। क्या का? हाँ? तू है? तू ही तो दिनों रात पंप मारे हो हमरे मेहरारू का, तब वो फूली घूमत ही, अब नाई बोलत ही। कहत ही, जान तो तोहार चाची का कहती है? का? कहती है, जाते हो ना वही सेठौनिया के लगा मरो धसो, गाड़ा जाओ, जाओ वही करे, लइके ओकर कांवर भाव बताओ, ये में 1.5 साल पर हम परदेस से आन और तू भर भर के मारे भाथर के तुम्हें भैया। हम कुछ नहीं कहने हो चाचा। जो तू कुछ जानते रहो बेटा, हाँ, तो तुमका मेहरारू से नहीं, उनसे हमरे कहे कौन जरूरी रहा, बताओ, हाँ? उ सेठाइन हो हमार, हिसाब किताब प्यार से ना बोलब, चुचकार पुचकार ना रखब अपने सेठाइन का, तो हिसाब किताब बात जाई तो के देई, बताओ? अरे हम कुछ नहीं कहने हो चाचा, बात झूठ के कहा तुझसे, पहले बताओ ये बतिया। हम सुने न पूरे गौवा में ये बात है कि वो तोहार भतीजवा बहुत बुराई करता तोहार। यही तो नहीं कही नहीं। अरे हम का करे कहबो? वही का करे कहा ही है? बा हम कुछ नहीं कहने हो चाचा, हम मैं ना झूठे कहा भैया। हाँ। हाँ। तुहिन तो सबका हल्ला करता। अच्छा, ये बताओ, सही तार चक्कर आ रहा? अब तुमसे का छुपावे? हाँ। सेठाइन हमार जैसे मिल्क केक हैं, जैसे खोवा नहीं रहता मिठाई। तुम्हें बताई थे भैया, हाँ, प्रिंस, हाँ, कि अरे सेठाइन का चक्कर देख लो हमरे ना, हाँ, ए तो जान लो तमाम हीरोइन फेल। अच्छा। हाँ, अरे ऐसे हथवा लगाओ ना तो मैली हो जाती, मैली। अरे दादा रे। इतना गोरहरिया है। हम नहीं, अगर ओका 55 साल के कोई बूढ़ देख ले, हाँ, तो वहू के नियत, अरे दादा रे दादा, ये हचके हचके दिनों रात वहू के नियत खराब हो जाई। भाई, तो तू आवत नहीं रहे घर आज। तो भैया, काम करो, अब ये चाची वाची कपड़े उल्टा सीधा ना पढ़ावाएं, गलत। अब ये बताओ, अब वो फूली घूमत है, हमसे बोलते नहीं। कि हम हो लिया, चलो। हाँ। अब हमें ना लेके गए, तो हम बतइबे करे भैया। अरे, और इनसे खर्चा मांगे तो खर्चो ना लगावे। लगाई तो भैया, अब हमार कुछ फायदा हुई तब तो हमें कुछ कहबे। सुनो हमार बतिया, तू तो हियाँ भर के अपने चाची का बगलिया गयो, और तोहार चाची अब हम घरे आए हैं 1.5 साल के बाद परदेस पर, अब जैसे जाई थे तही में खटिया किनारे लाते से मारत ही भक्क से गिरी थे दूर जाए खुआ। तब वो 1.5 साल मजा लियो, हंस के, हंस के दिन रात। अरे यार, अब वो मेहरारू में फूली घूमत ही, हम कहते चाहे जहाँ उड़ब खा भैया, हाँ। रतिया का अपने आए के बसेरे पर बैठे रहते हैं। यस ना करो पूत हमार, अपने चाची का समझा दो कि चाचा ठीक है, कुछ नहीं, ये सब काम नहीं है, जाओ। अब माई वही में है, करे हो यार, तू तो कह के बगलिया जात हो, और मेहरारू जात वही होते हैं सक्की। अब वो हमसे 1.5 साल पर आए हैं, बोलते नहीं है, वो फूली घूमत है कि जाओ अब सेठाइन के लिए चपको, सेठाइन के लगे रहो। अब हम का करी, ये हरियो जाई, वो जाई, कहाँ जाई हमार भाई, हर कुआं, हर खाई, मरो यही में, और का करी।